कौने एंगल से मेहरारू लागत ही रे? उठ के मुँहवा चीरा ससुरो, बर्बाद हो पे हो का? तमहन बर्बाद और आबाद वाला बात ना है, बात मोहब्बत के, हम शादी के लिए। तुमका सार का बताए ना कि नटिया ऐसे दबाई दिए। मास्टर हो। ये कौन बदतमीजी हो? तोहार दिमाग खराब है, बदतमीजी अब शुरू हुई, अभी तो नाहीं कर रहा, ठीक है? काका से मिल ली पहले। काका सोवत हो? ओ काका, जय राम जी। जय राम प्रधान बाबू, जय राम। का हाल है? सब बढ़िया है, अपने बताओ। अरे कटत है जौन, सब ठीक है बच्चा, अपने बताओ। हमरो ठीक ठाक है। यह निकलन ना मौजा में यहाँ जैसे जागरूक करे खरती आदमी के यहाँ। समझन नाई बतिया तोहार बच्चा। प्रधानी हम नाई जीता रहन तो ओकरे पहले अपने मौजा में बहुत ज्यादा छिनरई होत रहा। ए प्रधान, जबान संभाल के बात करो, ठीक है? तू जीत गयो तो का करबो तू? जग का सुधार देबो? जग का ना सुधार दे, मौजा तो सुधार दिया। अरे अब रहे दियो, बहुत जने आए, बहुत जने गए सुधारे वाले। अरे काका, अपने लड़के बालन के यहाँ हिफाजत से ना रख्यो, और ओकरे बाद में यहाँ वहाँ बहलपन ना करे दियो। हमार कहे के मतलब ई है, और जाए के हम एक एक घर सबका जागरूक करीत है। मतलब फ्री के ज्ञान बांटत हो? अब बिल्कुल फ्री के ज्ञान बांटित है भाई। जब मौजा हमार स्वच्छ रही तब्बे तो नाव होई हमरे सबके मौजा का है, नहीं तो यह बदनामी होई कि फलाने गांव के फलाने प्रधान, यार बताओ कौन मेर के अपने मौजा का देख रेख करत है, कुछ उन्नति होते नहीं है। सही कहो, सही कहो, लेकिन भैया देखो, यहाँ घर के मनइन का तो थाम ही नहीं मिलत है, तो पूरे मौजे की जिम्मेदारी ले बैठे हो। बिल्कुल ले बैठे ना है, हमरे घर का जिम्मेदारी तू कहा था, हमरे घर का बगैर हमरे इजाजत के एक ठो पत्ता ना हिलत है हो। नहीं, बढ़िया कहो, बढ़िया कहो भैया, तो ठीक है बच्चा, चलो कोशिश कीन जाए सुधारे। हाँ, वह कही थे कि जैसे हमरे घर का है नियम कानून, वैसे अपने घर के नियम कानून बनाओ। अच्छा, नियम कानून तो कवन नियम कानून है बच्चा, बताई दो, तोरे घर के वही तो हमहूँ लगाई। जैसे कहे मतलब ये है कि हमरे घरे एक ठो भाई है, बगैर हमरे इजाजत के कहूँ जात तक नाहीं है, हग्गे तक नाहीं जात है बगैर हमरे इजाजत के। हाँ, हाँ, तो मानत मोहात होई भाई, तो न जात होई। हाँ, तो वही नियम कानून लगाओ, ओसे बड़ी बात का हुई सकत है भाई? जो रास्ता रहा है, वो कह दी कि नाहीं जाए के तो ना जाई। हाँ, हाँ बच्चा, भले पैंट में हंग बारा है, लेकिन तो कहा तो माने जात है। लेकिन एक बात बताओ बच्चा, जैसे हमार लड़का अगर पैंट में हंग बारी तो ओका धोई के? ओहो, काकी से कही दे धोए दे, कौन दिक्कत है? एक दिन के तो बात रही, ओकरे बाद में सार सुधर जाई। अच्छा, चली थे काका, और कहूँ बतावे के परी। जय राम जी। ठीक, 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 जय राम, जय राम। बहुत जने प्रधान तोहरे ससाए ज्ञान बांटे वाले प्रधान बाबू। मुदीर, ओ मुदीर। निकरो भाई। चलबो ना यार कोचिंगिया, तोहरे चलते रोज लेट हो जावा जाते हमरे हो। हाँ यार, लेट तो होइन गए। अब आज चलो, गुरुजी कहत रहे कि जौन नंबर 1 आया है, 20 नंबर वाला, हाँ। वका बतइहैं पूरा कार्य, वहाँ आई रट लिहो एकदम बढ़िया से। तो यार, वही दिना तो हम गइन ना रहन। तब चलो आज बतइहैं, नहीं फिर फेल हो जाओ तो हमार जिम्मेदारी ना है। चलो ठीक है, देखा जाए। अरे टेंशन ना लियो यार। मुदीर यार, तू कहा तो टेंशन ना लियो, बोर्ड एग्जाम का पेपर हमरे सर पर चढ़ा है, रात भर हम सोई नहीं पाई थे, सोची थे पास कौन मेर होबे। तोहरा ही मूड़े में ना बोर्ड एग्जाम धरा है, ठीक है? हमरहू मूड़े पे है, हमहू टेंशन है, हमहू पढ़ी लिखी बढ़िया से पास होई, जाने हो? तो काहे टेंशन लेते हो? गुरुजी ठेका लिया है पास करे के यहाँ तब। तो वह तो हमहू नहीं बतावा चाहिए थे। कंफर्म पता है कि वह आई। जहाँ कोचिंगिया पढ़ा जाता है ना, वह गुरुजी सीधे से कहे हम ठेका लेके पास कराई, जानो, जौन जौन बताई वह वह आई पेपर में। और ना पास भेन तो 500 रुपया महीनवा दी थे, तोहरे दिन के चचवा दाबा। अरे तू टेंशन ना लियो, चलो। 500 ना, 1000 लेनी हो, ना पास हुए तब। ठीक है, तो परेशान हो जाते तनी तनी बात ही प्यार। अच्छा ये बताओ। का? भैया तार ठेका लिए समाज सुधारे के यहाँ। तो का भाई, प्रधान हो तो ज्ञान नहीं बताइए तो का बताइए, हम ये बताओ। आपन घर तो देखिन नहीं पावत है, तू इतना बिगड़ा, तुम्हें सुधारिन नहीं पावत है। तो तोहरे सब जाना तो हम छिनरा हन ना कुछ हन, ठीक है, वही नहीं जानते भैया हमार। हाँ। और एक बात बताई दी थे, इतना जने हो ना, केहू कुछ कहबो ना केहू उनके सामने। हमरे सबके कवन गर्ज पड़ा हम उनके सामने पहुंची थे जब ना, तो एकदम ऐसे एक चिल्ली बन के चुप मार के खड़ा रही थे। अच्छा, चलो, ठीक है, ठीक है, चलो। हैं, तोहरे सब बकवास करे लागत हो। ए मुदीर। का बा भैया? बहलवन के सथवा काहे घूमत हो तू हो? अब गए रहे घर आनन तो कहन लाओ चला जाई सथवा। तार दिमाग खराब है, हम समाज के यहाँ सुधारी थे, तू खुदे बिगड़त हो। अब ना जाबा और का। ए, हमरे भाई के साथे ना रहा करे, चल निकल, निकल। चल, निकल, ससुर के साथे ना रहा जाए। देखा तो, कितना बदतमीज है ये लड़के। अरे कुल बहल्ला है, लेकिन का करिए, अब चला गए घर तो हम कहन लाओ एक दिन चला जाई। चला गए घरे। कान खोल के सुन लियो, आज के बाद इनके सबके साथ हम घूमन ना देखी और कोचिंग से घरे आवा करो टाइम से, ठीक है? हाँ, ठीक। फालतू मतलब यहाँ वहाँ ना होए के चाही। ठीक है, ठीक। कौनो बात सुनी ना हम। ना, ना सुनबो भैया। ठीक, ठीक। हाँ, ठीक। यार, मुजरा बहुत हुआ। हे, रुक यार, हे। तुरंते गुस्सा आ गया। रुक हे भाई, रुक यार। सुनबो यार, तोहरे सब भड़का हो। का हुआ है? चलो सथवा चला जाए, का भाई? भैया के समनवा अपने बहुत सरियारी बने लागत हो। यार, उनके समनवा ना सरियारी बनब तो हम कैसे चल पाइब तोहरन के सथवा, ई बताओ। चल पाइब, हमरे सबका बेइज्जती कराई दिए थे, अब सुनो हमार बतिया, अब हुईं अकड़ लेते ना, अब कनपटियाई देते तब इज्जत रह जात तनको। अच्छा चलो, नहीं लेट होते कोचिंगियो। बड़ा है काम, ठीक है ना, इज्जत करे के चाहिए सबके। देर होत है, चैनो नहीं चढ़त है, कब्बे नहीं पता नहीं कहाँ फंस गवा। का बच्चे, उतर गए? हाँ, उतर गए हैं। रुक जा, हम चढ़ाई देते, हमरे पप्पा मिस्त्री हैं। अरे, बहुत अंदर अबे मिस्त्री हट, हम चढ़ाई थे। तो का भाई, हम चढ़ाई देबे? हम चढ़ाई दी थे। तो वो ना चढ़ाओ, हमरे चढ़ाई बे। अब कनपटियाई जब ठीक है, बकवास करबे। नहीं दिया। हम चढ़ाई। काहे तू चढ़ाई जाती है? ई ना मनिहे ना। ए, बस, उठ सारे, उठ, उठ, उठ। तहूँ भाग, भाग। दिमाग ना खराब किया, हम चढ़ाई। ये हर जगह कहाँ जात हो चढ़ावे? हे दे, ना मनबो, ना मनबो, ना मनबो। हम चढ़ाई थे, भाग। यार, बड़ा हरामी है रे। चलो, इनके भैया को बताई दो। नहीं यार, गद्दारी ना करो। हेलो, चढ़ गए। अरे चढ़ गए हुए तो उधरियो चलो ना, लेट होत है। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, का हाल है अंटर बाबू? बढ़िया, बढ़िया। कहाँ रहे हो? अरे बस ये मौजा में यहाँ भ्रमण करीत है। ना, एक बात तो ये है कि आपके आवे के बाद में यहाँ मौजा तो एकदम उजागर होन जात है, जान लो। अरे भाई, छिनरई गायब कइ दिहन बाबू। हाँ, नहीं, नहीं, सही है। नहीं तो चिरकोली प्रधान ने तो मार बुराइये फैला रहा। बुराई की अब काउ कही, बहुते बुराई रहा। अपने मौजा के केस थाना पे यहाँ रोज रहत रहा कि फलाने के बिटिया भाग गए, धमाके के बिटिया भाग गए, हाँ, हाँ। आज ही होई गए, कालू होई गए। तब अब आज देख लियो, जाई नहीं परत है, यहीं सॉल्व हो जात है घर ही। सब कुछ। हैं? वो करमवा ही ना होई यार। सही है। सबका जागरूक करे दीत है। सब अपने अपने लड़का बिटिया पे यहाँ पाबंदी लगाए तो करम होबे ना करे, तब थाना पे जाए कौन जरूरत है बाबू? प्रधान जी, यह कुल देख के आपके यहाँ हम दूसरे का यहाँ जागरूक करीत है और ओकरे बाद में यहाँ आपके प्रचारो करीत है कि अगली बार जो ना प्रधानी वनही के रहे के चाहिए। ये मिशन पे यहाँ केउ ध्यान नाहीं देत रहे, ये मिशन जहाँ पूर कर लेके ना प्रधनिया हमें केउ हराई नहीं सकत है, हमेशा जीता प्रधनिया हो। नहीं, सही कहा तो बिल्कुल सही है। हमरे साथे चलो, खर्चा पानी सब हमार भाई, जागरूक करो लोगन के यहाँ। नहीं, हम तो वही में यहाँ ध्यान दिहान प्रधान। हाँ। हाँ। तो चलिए थे और मौजो में बताई दी भाई, घर घर बतौते हैं ना हम। ठीक, ठीक, बताओ। और तनका हमरे आवासवा के तनी ध्यान दिहो। अरे बिल्कुल, आवास तहार पक्का है बाबू। ठीक है। जे हमरे साथे खड़ा है, हम उनके साथे खड़ा है। नहीं, बिल्कुल सही है। अच्छा, ठीक है, नमस्कार बाबू। नमस्कार। नमस्ते गुरुजी। गुरुजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठो। मुदिरवा, का भाई? ई कब पहुँच गया? हाँ यार, यही लागत पढ़त ही कोचिंग में। हम ही तो रस्तवा में रही। हाँ तब, चलो ठीक है, बढ़िया ही पढ़त है ना, का भाई? मनो लागी पतिया। का खुसर फुसर किया हो सब? कुछो ना गुरुजी। ना, कुछ तो बात है। गुरुजी, यह बात है, इनके सब टेंशन लिए कि जौन पढ़ावा जाता है, वो बोर्ड परीक्षा में ना आए। अरे, ऐसा कैसे हो सकता है हो? आज तक हम जौन पढ़ाए बोर्ड परीक्षा में वह आवा। वह बतावा चाहित है गुरुजी, इनके सब दिमाग के पर जोर ना डालत है, बस ऐसे अपने मन से बताए ढारत है। हाँ, तो ध्यान ना दें तो ऐसे होई ना। तो ऐसे अगले सलिया जौन स्कूल में पढ़ रहे हैं, वो कोचिंग करे रहे हैं, कहीं यहाँ आई और पूरा रट के एकदम गयन, हाँ गयन, कुछ ना आवा, फेल भयन, फिर से ऐसे 10वीं पढ़ी थे। ये बदतमीज ज्यादा दिखात। जैसे वहाँ फेल भए रहे हैं, वैसे यहूँ टेंशन लिए गुरुजी। हम बताए ना आपके बारे में कि आप जौन पढ़ावा जात है, जौन गारंटी के साथ पढ़ावा जात है। हाँ, तो अब इन्हें भैया पढ़े के टेंशन ना होई ना, हियाँ जात है, घूमत है, तो वकील बतावत है, आया है यहाँ। मैच खेलत है, मैच। हाँ, तोरे सब डराव ना बिल्कुल, ठीक है? हम जान लो ठेका लियन तोरन का पास करावे के। गुरुजी ज्यादा तो ना फेंक दिन यार। कब से कही थे चुप रहा, बकवास किहे हो। मैं पढ़ा लिखा है जानो, तू ना हो। मैं यही मारा ज्ञान देते कि तू कामयाब बनो। आवे वाला समय बताई। का बतवात हो? कुछो ना गुरुजी। हाँ, तो ध्यान दियो अपने काम पे ही। किताब इधर लेके आओ। ले जा। तोरे सब सबसे पहले तो जीवन परिचय याद कर लियो, ठीक है? जयशंकर प्रसाद के, ठीक, गोस्वामी तुलसीदास के, इनका सबके जीवन परिचय याद कर लियो खूब रट के। ये 100% है एकदम आई। और कबीर दास के? हाँ भैया, सबके याद किहा रहो, पता नहीं के के आइ जाए, ठीक है, लेकिन आइ जाई। देखो इधर, सोडियम क्लोराइड को आए जल के विलयन से पृथक करने में, अल्युमिनियम क्लोराइड को सोडियम क्लोराइड तथा अमोनियम क्लोराइड में मिश्रण, ये सब याद कर लिहो, ये सब कन्फर्म है आई। ठीक है गुरुजी, पेना आप लिहे हो ना, टिक लगाइ दिया जाना हो। हाँ, तो टिक लगाए दीत है हम। हाँ। और जेकरे पास ना होई किताब भैया, एक दूसरे से ले लेकर समझ लियो, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ, या का हियाँ से या हियाँ तक पूरा एक उत्तर सहित जबरदस्त प्रश्न भी याद कर लियो, ठीक है? माइंड में जब बैठा रही तो ये पता रही कि हाँ, कहाँ से का लिखे क। अरे गुरुजी, टेंशन ना लिया जाए, हम रट्टा मारे हैं। ना याद आई तो क्वेश्चन उतार दीजिए ना, हम नंबर 1 की। हाँ, हाँ, बस ऐसे आए मास्टरन के यहाँ दोष दे दियो कि कुछ ना पढ़ाई। यही मारा कहा था गुरुजी, टेंशन लिए। फालतू बात ना करो, ना तमचिया डारब। अरे, परमाणु के अणु, ठीक है, यह याद कर लो, ये सब कन्फर्म है एकदम आई। ल्यो। और नहीं लोग कहीं भैया बताए दियो, हाँ? गुरुजी, ई वाला बताइ दिया जाए। वर्णनात्मक। ये मानचित्र बनावे के बिटिया है। अच्छा। हाँ, मानचित्र ई जौन बनाना है। हाँ, हाँ। हाँ, एकर रात में बैठ के घर में अभ्यास कर लियो। हाँ, ठीक। ठीक है? हाँ। हाँ, ये चित्र बनावे के पड़ी, एक एक चीज याद कर लियो कि कहाँ उत्तरी सागर है, कहाँ इंग्लैंड है, ठीक है? हाँ, एक एक चीज एका याद कर लियो, ये बनावे का ही। ठीक है गुरुजी। हाँ। और उन्हों सबका भैया बताइ दियो, राजा साहब बना बैठा रहत है जब आवत। पूछ लियो कुछ, हमरे याद है। हाँ, तो याद है तो कहूँ फेल होइगे तो जान लो कि लातन मुकन मारा जाबो। अरे टेंशन ना लियो, अब से कोचिंग में टॉप करिए, क्लास में 100 में 100 नहीं है, नहीं करिए। हाँ, तो तुहू काबिल हो, बैठ के आपन ध्यान दियो, दूसरे ध्यान ना दियो। बा गुरुजी पढ़ावे लागे यार, उ निकल के साइकिलिया से। या ट्रैक्टरवा चल ही बैठ लीन जाए, निकल चला जाए। रुक जा यार, हम कही थे तुरंत सुनिए। भैया, ट्रैक्टर बैठ ली, वहीं तक छोड़ दो आता। चलो, छोड़। चल, वैसी से बैठ, भान से। बैठ। कहाँ ज्यादा दूर निकल के, कहाँ नहीं देखा? ये वो अगवा देखा तो यार। हाँ, चलो ठीक है, ठीक है। यही अगवा उतार दो, है। यही रोक दो यार, यही रोक दो। बस, बस। चल, कुल मिला, भाग गया। तेज चल, नाहीं निकल जाई यार। हे। रुक, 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 रुक। अब्बे चला जाना, लतवे से मारो तोरे सबका। रुको ही। हरामी लोगे। साइकिलिया कौन पकड़िस रे? तार का नाम है? यह पकड़ रहा। तोर का नाम है? हमार कटोरी नाम है। चला जाना, अब्बे मारो लतवे ला तोरे सबका। का गुस्सात हो झूठ है? ज्यादा हरामपन ना दिखाओ तोहरे सब। हेलो, हम दबा ली थे का? चलो, हम बैठा ले चली थे। ना, हमरे चलावे का आवत है। अरे, तू जाबो, हमरे जाबे। साले, हम नीक देखाई थे, हमरे ये नीक का, हम लोग खराब हम हमरे फटीचर देखाई थे तुम्हें। बकवास ना करो, ठीक है? चप्पल उतारे तोरे सब का कत्ती। तू पर हो, नहीं तुरंत मारब। चप्पल वाला ये नंबरों का करबो। भाग साले, भाग। यार, लात ही लात मारब, नहीं चला जाओ। अरे, हमरे क्या रही? चलो, हम चली। खराब होई, नहीं। पापा बनाए दे, ठीक है ना? दिमाग खराब है, दोस्ती यारी में एक जन का ना, भाग, भाग, भाग। तू वो चलाओ इधर, ये तो बताई, फालतू में बकवास के ले आओ। हेलो, तू हमार नंबर धइ लियो ना। नहीं, हमें जाए दियो। का ताकत है, जब एक दाई कहते चला जा, तुम ना सुनाते, भाग, भाग, यार, हमरे जाए तो बताए दे, तो भाग। वापस तो मारा ही जाबो। हम नंबरवा लेके रहा। हे मैडम, सुनो। का भा? हेलो, नंबरवा ले लो, भगाए देन उन्हन का। नंबर हम का करब? अरे ले लो, रख लियो, बतुआओ जे का भाई। नाही, नंबर हम ना लेब। काहे गुस्सात हो? हेलो, ले लो नंबरवा। नंबरवा तो ले लेब, खाली पढ़ाई तो लो। हाँ ठीक है, दिक्कत ना है, तू ले लो अभी बस खाली। फालतू फोन ना करो। हाँ, ना करब हो, रख लियो। जौन तू का ना पता रही, वो का हम बताए, और जौन हमें पता ना रही, वो तू बताओ। हाँ ठीक है, दिक्कत ना है। हाँ ठीक, हम जाइत हन। ठीक है, जाओ। चलो, महीन के कमवा पूरा कर लीन जाए। ए, सुनो हो, कहाँ जात हो धड़धड़ाते हो? का हुआ बप्पा? अरे बताओ, तोरे सबके परीक्षा के का तैयारी चलत है हो? अब बढ़िया चलत है, पिछले सलिया लिहाई तब से फेल ना हो, अब से पास होइ जाबे लागत। अगर अब से फेल भयो तो जान जाओ जिंदगी भर रंडुए मार डारा बेका, जाने रहे हो। नाही बप्पा, नाही फेल होबे। हाँ तो भैया मेहनत लगाए के पढ़ो लिखो, हमरो नाव रोशन करो। अब मेहनत तो करे आवा गए। अरे मेहनत कई मेर के होत है भैया, बहुत जने घर बैठे मेहनत करत हैं, बहुत जने स्कूल में जाके मेहनत करत हैं, बहुत जने रस्तों में मेहनत करत हैं। नाहीं तो वो हमरे सबे नाहीं करीत है। अच्छा, अच्छा, देखो पढ़ लिख लेबो तब्बे भैया, देखो गांव समाज के जौन है विचार बदली। प्रधान जी आए रहा, कहत रहे भैया भ्रष्टाचार मिटावे के गांव में बहुत कुछ मतलब अभद्रता फैलत ही। अपने घर का भाई न्याय नाहीं देख पउते, आए रहा गांव सुधारे, समाज सुधारे। ये का हो, का मतलब, का कहा चाहत हो? उन्हीं घरा मा जौन उनका भैवा नाहीं है, हाँ। मुदिरवा, मुदिरवा, हमरे सबके सथवा जात है, हमरे जानी थे जौन करमवा करत है। अच्छा। हाँ, तो हमरे जाई तो बप्पा, हमरे सबका काम वाम पूरा करे के है। जाओ भैया, मन लगाए के पढ़ो लिखो, नाव ना बदनाम किहो हमार। ओ हमरे सब बिटियन उटियन के चक्कर मा नाहीं रही थे। हाँ, ठीक है, जाओ भैया, पढ़ो लिखो। बच्चा हंटर। का काका? अरे हियाँ आओ मर्दे, तुहैं तो जब देखो तब यही नादा भैंसी में, यही घर दुआरे में बाझा रहत हो। का करी काका, घर गृहस्थी बहुत सताया है। नाहीं, नाहीं भैया, तो सही है, बात तो तू खैर सही कहत हो, जिम्मेदार लड़कन का यह पहचान हुए। हाँ। अरे ई बताओ, प्रधान बाबू कुछ कहत रहे? प्रधान बाबू कहे का हो हैं? मने वहीं देखत नाहीं हो, जाए जाए ढिंढोरा पीटे डारत हैं। हाँ, पूरे गांव में चलत है भाई कि भ्रष्टाचार मिटावे के है। हाँ, तब? लेकिन एक बात और है हो। का बात है? अरे, हमरे लड़कवन के सथवा उनके भैवो तो पढ़त है। हाँ, हाँ, देखेन, हमहू जात देखेन। हाँ, तो वही कुल करामात बतावत रहे हो। कौन बात? अब कहत है भैया कि ताकि अपने भाई का थामी नाहीं पउते, चले हैं गांव सुधारे। अच्छा, कुछ गड़बड़ किया है कुल कहा? अब भैया देखो, लड़कन से हम ज्यादा खोल के नाहीं पूछेन बात, लेकिन अब भाई कुछ कहीं तो कुछ बात होई गड़बड़ है तो। काका, ऐसे कैसे हो सकत है? चलो प्रधान के घरे चला जाई। मना तो हमरो कहत है यार कि चली। मना नाहीं कहत है, चलो इलाके चला जाए, आओ चलो। प्रधान। ओ प्रधान। देखो बोलत नाहीं। अरे घुसरा हुइहैं घर मा। जयराम काका। जयराम भैया, जयराम। जयराम तो ठीक है, ई बताओ, गांव भर में चल के ढिंढोरा पीटत हो, और अपने भाई का संभारी नाहीं पउते हो। अरे कवन गलत काम हमार भाई कइ दिस यार, का ना संभार पाई थे? ए प्रधान, पहला नंबर तो नीची आवाज में बात करो यार, समाज सुधारक बनत हो और घर ही में यहाँ देखो तो चोर बैठाए हो। मने भैया हमार तोका चोर नजर आवत है? कहा मतलब जौने टॉपिक के तू काम करत हो भैया, समाज सुधारे के, तो तू समाज सुधारे के काम करत हो, वो समाज का गंधवाल काम करत है। अरे ऐसन बात होई नाहीं सकत है, वो हमरे सामने आँख से आँख मिलाए के बात नाहीं कह सकत है, का गोराई पे तुरंते। हाँ, हाँ, बात तो तू सही कहो, वो नहीं प्रधान जी तो हो, जेकर भाई भाई पैंट में हग मारत है, लेकिन जबान नाहीं हमार सर। हाँ, सही पकड़ो काका, लेकिन अब वो काम खतम करवाए देना, इतना दहशत बनाए दिहन है। ए प्रधान, बहुत उड़ाव ना हो, वही स्कूल में हमरो दुई लड़के पढ़त हैं, पूरी कहानी लड़के बतावत रहे, लेकिन अब भाई हम मुंह खोल के नाहीं पूछेन लड़कन से कि करत का है। रुक जा, रुको, यहीं खड़ा रहा, दूध का दूध और पानी का पानी हम कह देते हैं। ए, मुदिरवा, मुदिरवा, निकल इधर आओ। का भैया? नमस्ते काका। नमस्ते, नमस्ते। देखा तो कितना संस्कारी है। हाँ, हाँ, संस्कारी है कि अबकारी है, ओका तो भाई बाद में बात पता चली। झलकत है काका, देखन ना आए हो संस्कारवा। हाँ, हाँ, देखो का भाई। भैया? तहार शिकायत ही मिला है कि तू जाए के बदतमीजी करत हो रस्ता में यहाँ आए। तोबा, तोबा, ई कुल हम का करे, करे जाबे? देख लो, देख लो काका, इतना संस्कारी भाई हमारा कि हाथ जोड़े खड़ा है। सही है, चोर कब्बो कहिस कि हम चोरी करी थे हो, लेकिन जब सैनम पकड़ जात है तब कहत है पहली बार किया ना बाबू, गलती होइ गई, माफ कइ दियो। काका चाहे सही कहत है या गलत कहत है काका वो हंटर, अगर कहूँ ऐसन बात सुन पाए ना तो नटई दबाई के खतम होइ जाबो। जब सुनो तब बोलो भैया, झूठे ना इनके सबके कहे चढ़ाए मेहना हो, ठीक है? जा सारे अंदर जा। हे हंटर। हाँ काका। ऐसन है, देखो बहुत दावा से ये भाई बात करत हैं। हाँ, हाँ। अब बात अब वह दिन का इंतजार कीन जाई। ना, बिल्कुल सही है। अरे ऐसन होई ना, ऐसे कैसे इंतजार का करबो काका? बताई प्रधान, रुका रहो। अरे ठीक है, ठीक है, बताओ। ठीक है, ठीक है। इन्हें सबका हम बताएं कि अपने लड़के बालन के यहाँ हिफाजत से रखे तो करे, मतलब हम ही के यहाँ आए सिखावे। बड़े बड़े बहगे गदहा कहत है कितना पानी अगवे आई। प्रधान जी काहे परेशान हो? चलो हंटर। चलो, चलो। और प्रधान जी का बताए दी थे, समझाए लियो, नहीं तो ये जौन आज हमरे सब घर घर जाए के तोहार बड़वर्गी करी थे ना, माटी मिलाई दीजिए का। अरे ठीक है, ज्यादा ज्ञान ना बताओ यार। हाथ धो के। फोन आ गया। हेलो। हाँ, हेलो, का हाल चाल? भैया हमरे ना। अरे हाल चाल छोड़ो, 4 महीना होइ गया बतवाती, बियाह शादी ना करबो? तू शादी ब्याह के बात करत हो यार, भैया हमार कहूँ देखिन तो है, का करी बताओ? अरे तहार दिमाग उमाग खराब है का? बतवाओ हमसे शादी करबो कहूँ और? आओ मिलो तो बताई। ये महान गुस्साए वाला बात ना है यार, हमार भैया बहुत कसाई है जानो, बाल दिहे, एक दिना पकड़े रहे नट्टी उट्टी, दो चार जने आए गँउवा वाले चढ़ावर रहे, यही मारे शादी ब्याह देखा रहे जानो। और रह गए मिले भेटाए तो का भया, आई थे मिल लियो, हमहू तो ना रह पाई थे तोहरे बिना, का करी बताओ? जहाँ पहले मिला रहे वहीं आओ। कहाँ रह गई, आई ना अभी। आई तो गए। हे। हथवा पकड़ के पलझुआओ ना हमें। का भा बताइबो, कुछ गुस्सा अपने भैया के डर के मारा हमें छोड़ देबो तू? हम छोड़े कहेन है, खाली बतावर रहन तू है कि ऐसे ऐसे बात है। अच्छा, तहार भैया सदिया तय कइ दिया तो तू कइ लेबो? हम काहे कइ लेबे? मने जानत हूँ, 3-4 महीने से अपन से बतुआवा जात है, बोला जात है, तो हम ऐसे चाहे जहाँ शादी ब्याह कइ लेबे, जेका जानी ना पहचानी, उनसे हम शादी कइ लेब? तोहरे बगैर हम ना रह पाइब। तो हमहू है तुमसे कहा चाहित है कि हमहू एक एक दिन कौनो मेर काटी थे खाली भैया के डर के मारा, और यस नाय मनिहे ना तो भाग के चाहे शादी करब, लेकिन करब तो तुहीं से करब। सही कहा था। हाँ हो, तू टेंशन काहे लेत हो? अब परेशान ना हुआ करो कौनो बात खातिर। ठीक है। हाँ, काम करो ना, टाइम ज्यादा होत है, चलो तू जाओ अपने घरे, हम जाइत है, देखब जस होई जस बताई फोनो पे यार। हाँ, ठीक। हाँ, ठीक है, जाओ अपन ख्याल रखियो, हाँ? हाँ। ठीक। चली गई यार, मने नहीं लागत। हे, सुनो, हियाँ बताई। का भा, का भुलाई गयो रहा? मना नाय लागत है, ऐसे आए बस तुरंते चल दियो, यही मारा कारण ना मिलो भेटाओ ज्यादा। तो का भा बताओ? तनी भर हमार मन नाय लागत, जाने यहीं रहाओ और हम देखा करिए ऐसे। अब खाना पानी खाना है, देखा तू के झुराई गई हो। केतना खाई? केतना खाई भैया, हमार कहते हीरोइन हेरे हन, ई हेरे हन, ऊ हेरे हन, बतावत हैं। और जब खाए पिए नाय रहबो, मोट नाय रहबो, बढ़िया से अच्छा खासा नाय देखाबो, तो कहें के का हेर लाउटी टिहरे तब? हाँ, तो जाओ, अभी मटकी से कइ लेते हो ना। बा, तू परेशान होइ जाती हो। तुहैं हम बताई दे, खावा पिया करो, और ना हुए हम बताओ, अनार, सेब, ई कुल लाइके धई दी। नाही, ना लाए रखो। तू सही वह बात कर लिहे, टेंशन जौन बताई देन शादी ब्याह हेरत है। यार, परेशान नाय हुआ जात है कौनो बात खातिर, जानू। जितना तू परेशानी, वसे ज्यादा हम दुई गुना परेशान हन, जानू। परेशान होइ जात हो। एक काम करो ना। का? ना हुए रतियो के चलाई मिले। नाही, रात के मेरे डर लागत है। के डर लागत है? हम जिन्नात हो तुहैं? अरे, तोसे ना डर लागत है, घर वालन से डर लागत है। समझित है, लेकिन जब प्यार मोहब्बत करा गया रहा तो ई कुल सोची रहा कि कैसे डर लागी, कैसे ना लागी। भैया हमार अतना जाइए है, तुहैं बताए ना पहले, हम ना डराएन, आन चलाएन मिले तुमसे। तो ठीक है, रतिया मिल लियो। हाँ, तब और का, तू जाओ घरे और ख्याल रखियो, खाना पानी खाइयो आए। हाँ, ठीक। ठीक है, टेंशन ना लियो, हम चाहे भाग के करब, करब तो तू ही करब, ना तो मरी जाते हार खाए। हाँ, ठीक। हाँ, जाओ घरे। दिन भर राजा जी तू काम करेला। अरे, ई तो मुदिरवा हुए और सथवा में कौन हुए? जलेबिया, जवन कोचिंगिया पढ़ल रही। लागत है वही दिना सार नंबरवा दे के मामला सेट कइल ही सी। और उ तो छोड़ो, मिलतो है दोनों, ये देखो केरवा में दोनों मिला का कर रहे। अब प्रधान से कहबो, वही दिना हमरे सबका बेइज्जत कर रहे रोडवा पे ना कि हमार भैया बहुत सीधा साधा है। मिले तो अब उन्हें बताइत है, समाज सुधारत है वह। अरे रुको प्रधान जी, रुको, रुको। का हो? तोहरे लगा जात रहे हैं। का, कौनो काम है? ई जगहवा याद है? हाँ, जगहवा तो याद है भैया, जगहवा बदल जात है का? नाही, बेइज्जत करे रहा तौने से कही थे हमें। अरे तब लाखैरपन करबो तब बेइज्जत करबे करब। अब तोहर भैया लाखैरपन करत है तब ना? का लाखैरपन करत है? अब वो वही से पूछो जायो, वो हमरे सबका सलाह दिया रहे हो, घरा वालन का, गौवा वालन का, बप्पा क हमरे, कि समाज सुधारी तई करी थे, आपन घरा में जो सांप पाले हो का देखो। अरे तोहार दिमाग खराब है, बेगर मेरे इजाजत के एक काम नाहीं करत है वो। अब वो हम ना जाई थे, ओका जाओ देख लिहो, वो बतइहैं गौवा वाले, आवे वाला समय बताई, बहुत बड़ा कदम उठावत है तोहार भैया। अच्छा जाओ, ज्यादा ज्ञान ना झारो। हम तो जाते हैं। लालटेन कहिया हम ज्ञान बताए ना, तभी हम्मे ज्ञान बतावत हैं। अब गलत कदम कहूँ उठा लियो ना, तो पटक के मारा तोरे सबका, समझ लियो बात। मौके के प्रधान हैं तो इतना ध्यान तो रखे ही पड़ी, ये सारे हम ही ज्ञान बतावत हैं हो। मुदिरवा, ओ मुदिरवा। बाहर निकल। निकर सारा, तुम्हें सोटे सोटा मारब। कहाँ साँड़ हुई आवत हो रे? का के? साँड़ हुई आइत है। हमरे घर चढ़ के तू हाथ गोड़ पकड़त हो, कनपटियाई दे पकड़ के। का बात बताओ? लाते लात मारब, जिम्मा लिहो रहा पास करावे का, फेल होइ गए सार, बताइन हा जौन जौन आए, एको क्वेश्चन ना आवा रहा। अब ज्यादा ज्ञान ना बांटो हमरे मोहरा चढ़ के, ठीक है? कनपटियाई दे पकड़ के। तू फेल भे तो हम का नंबर घर में भर दिहन? तो तू फेल हो गयो? तब और का? तो ओकर घर जान थी मास्टरवा के? हाँ, चलो, ई कहा भले नीक बात करो तो समझ में आवे। वका खाली गिराई मारा जाए। हाँ, चलो, वही चीज के हमें टेंशन है। चल, आओ। चल, चल। आज लड़किन के भैया रिजल्ट निकरत है, हमरो कुल पढ़ावा लड़के पास आइए हुई हैं, मिठाई उठाई तो खाए के मिलबे करी। मास्टर हो। ये कौन बदतमीजी हो? तोहार दिमाग खराब है, बदतमीजी अब शुरू हुई, अभी तो नाहीं कर रहे, ठीक है? का भवा? रिजल्टवा का कहे रहा तू कि गारंटी के साथ हम पढ़ाइत है, पास हो जाबो, रिजल्टवा फेल हो गवा के। और जवन जवन बता रहा हूँ, यक्को अइबे नहीं करा, तहार पढ़ला का गयन कुछ ना आवा, आपन गए होई तो हम सोचित है आ जात कुछ ना कुछ। अपने घर का नंबर दियो तो तनी बा। नंबर का करबो, नंबर का करबो, बताओ। अरे देबो। पैसवा वापस करो, हमरे सबका पैसवा 4 महीना का। एक तमाचा मारब, अब लौट जाबो। पहले नंबर मांगित है, नंबर दे, ओकरे बाद पैसवा दीत है वापस। लिखो नंबर, लियो। हाँ, बोलो। लियो। वाह, वाह। हुआँ जइहें ज्ञान बतइहें कि अरे भैया पढ़ लियो, पास हो जाबो। तुहूँ बतावत रहे हो, कहा रे 4 साल का एक्सपीरियंस है। हम कहत रहे भरुआ सन आए हैं। पूछेन विज्ञान में तो खाली ज्ञान दे दीन, आई नंबर। चुप रहबो। हिंदी में जीवन परिचय बतावत रहे। हेलो। हाँ भैया, तनी घरा तक हमरे चला आवा जात तो, जरूरी काम रहा। हाँ, हाँ, ज्यादा जरूरी है, आवा जाए। दिमाग खराब करके रख दियो। ए भैया, प्रधान जी का नंबर दे तो। प्रधान के नंबर ना है तो लगे लगाई लो फोन, बुलाई लो, देखी ते का कहते। देबो नंबर बा? हमार भैया हो, वैसे अभी ना जान पाए, वैसे हमार खून पी ली है। आराम से बोलो। हाँ, लिखो। मांगे, नंबर बताओ। मने तो कहते चेचवा काट दिया और कुछ ना है। चुप्पा बैठा ना। लिखो। चार जूता बजड़ा बब्बा। यहाँ लिखो, यहाँ लिखो का नंबर। ज्ञानी मास्टर बनत है। हेलो, हाँ नमस्ते प्रधान जी, थोड़ा हमरे घरे आवा जाए तो। प्रधान का बोला? हाँ, हाँ, वह बात है। भैया हमार। मामले वाला कुछ है, आवा जाए तो पहले तो बताइत, थोड़ा जल्दी आवा जाए। ठीक। जब तक ना आवत, हम ना कहता काट दी पकड़ के। तू अपने घर का नंबर दियो। बतुआने तो लगाएगा। हमार भाई हुए वो। अच्छा, दोनों जने भाई हो? हाँ। मेरे घर लगाओ, मेरे। हाँ, बताओ। ई घरा लगा के फोनवा का साबित करा चाहते हैं? लड्डू उड्डू खोइबे वहीं। कि हम बड़ा नीक पढ़ाए ना। हेलो। लड्डू खोइबे वहीं। हमें तो कुछ दाल मकाला है। हाँ, नमस्कार भैया, थोड़ा हमरे घरे आवा जात तो काम रहा। अपने बेगुनाही के इमरजेंसी काम। बांटत है। जल्दी आवा जाए भाई। ठीक, ठीक। एक काम करो ना, हाँ। हम तो प्रधान के भाई हुई, हाँ। इन्हन के फीसिया वापस कर दो, इन्हन गरीब आदमी है, ठीक है? ठीक है भैया, सबके कह देबे। बड़ा गारंटी वाला। जय राम। जय राम गुरुजी, जय राम। का बात है, इतना अर्जेंट फोन कइके बुलावा गए? बताइत है, थोड़ा प्रधान जी का बुलाया है ना, बाबू साहब के घर से आदमी बुलाया ना, आइ जाए तब बताइत है। अच्छा, अच्छा। हाँ। का बा गुरुजी? नमस्कार भैया। नमस्ते। बैठा जाए, प्रधान जी आ जाए तब बताई भैया, इमरजेंसी काम है। हाँ। गन्ना लादत रहेन हम। अरे अच्छा ठीक है, बाद में लाद लियो बाबू। आइए। नमस्ते प्रधान जी। नमस्कार गुरुजी। नमस्कार। बैठा जाए, बैठा जाए। ले, बैठो। अरे ठीक है, कोनो दिक्कत ना है, बैठो, हम तो बैठ जाओ। बात ये है प्रधान जी ना, हाँ। कि ये तोहरे सबके घर का लड़के भैया ना, हाँ, हाँ। आए अपशब्द बकत है इसी। अच्छा। ठीक। कवन हुए अपशब्द बकत है? मने गुरु जी का जलील करत है? सुना जाए प्रधान जी, हाँ। ये सब फेल होइ गए, ठीक है? का? अरे गुरुजी, ये का कहते, ये सब का मतलब? अरे ये फेल भा होई, फेल भा होई। इनहू फेल होइ गए, इनहू सब फेल होइ गए। बात आप सुना जाए, जब हियाँ से हम जौन बताए भेजत रहन, वो चीज याद ना होत रहा, रंगरलिया चलत रहा, ठीक है? जितना हम पढ़ाए हन, टिक लगाए हन, ऐसे किताब में लाग है, उठाए उठाए देख लेहो। नीचे बैठ सारे, नीचे बैठ, नीचे बैठ। प्रधान जी, कापी उठाए उठाए सबे देख लियो, जितने हम टिक लगाया हन। अब इनके जौन पर्चा आवा रहा पेपर वाला, ओका उठाए के देख लियो कि वह प्रश्न आवा है कि ना आवा। सेम वह आवा। जी, ये कुल दिन रात मेहनत करत रहे हमारे लड़के भाई, हम कैसे मान ली? हाँ, मानेन काका दिन रात मेहनत कर रहे, लेकिन कहाँ करत रहे, ये पहर ध्यान देक चाही ना। जैसे हम जौन पढ़ाया हन आपका, हम बताई समझ गए तोहार बात, पूरी बात समझ जितना हम पढ़ाया हन, उतना कितबिया में टिक लगाया हन कि हम तुका याद करे के बताए ना, वो है चीजिया पेपर में सेम लिखा है, तब बताओ वो कैसे फेल हो सकत हो तू? अरे गुरुजी, आप परेशान न हो, आपके पढ़ावा लड़के का इनहीं सब पढ़े हैं, तब की बैचवा में यहाँ कुल लड़के पास होइके रहे, एकर मतलब कहूँ ना कहूँ कमी है इन्ने सारन में यहाँ। ओकरे बाद डंडा लाठी ले ले आए हैं और उल्टा सीधा अपशब्द बोलत हैं, गारी दिया। तो हो ससुरो, तू मने मास्टर के ऊपर डंडा उठाइबो हो? बदतमीजी करत हो आए के गुरुजी का। गुरुजी बताओ। ए प्रधान। अरे हमरे भैया फेल होइ गा है। सब फेल होइ गए भैया, सब। ससुर नहीं तो पढ़े जात हो कि का करो? रहे दे, रहे दे भैया। गन्ना लाद लाद के हम यहाँ पैसा कमाई और सार नहीं के वहाँ पढ़ना है हो ढंग से। ए, चल दे। यहाँ, यहाँ सारे। का ये पप्पा? बताओ, जब तुझसे पूछा ना, तब तो कहते, "हम लौंडियाबाजी नहीं करी थे", तो ये कैसे फेल हो गई थे? ये बताई ना पप्पा, कहीं ना यहाँ आई, और वहाँ पढ़ के गए, वो यक्को ना आया। भाग, जबानबाजी ना कर, बदतमीजी हमसे ना किए। अबे भाई, तू ताकत हो खड़ा, ना निकरे हो। गुरुजी, हमरे मौजा क बात है, थोड़े तो दृष्टि बनाओ, माफ कइ दियो, अब का कइ सकी थे और। कौनो बात ना है प्रधान जी, लेकिन आपके मौजा का एक लड़का अब ना पढ़ाई हम। अरे ऐसन बात ना कहा गुरुजी, फिर भेजा जाई पार्सल, परेशान ना हो। अरे ऐसे बदतमीजी करिए तो कहाँ पढ़ाई पाई बाबू? अरे तो गुरुजी एक बात बताओ, एडवांस कोचिंग खोल दियो ना, इन्हें सारे इनका मौका ही ना मिले। का करी, वही में सही ध्यान देत हैं। चलो काका, दिल पर ना लिहो गुरुजी, ठीक है? चलो प्रधान जी, ठीक है प्रधान जी। ठीक, ठीक। चलिए थे प्रधान जी, चलो। नमस्ते गुरुजी। नमस्कार। ओहो, दुई दिन का खरती बाहर चला जात, अपने मन का होइ जात है सार। देखो दरवाजा बंद किया, पता नहीं का करत है अंदर। मुदिरवा, हे मुदिरवा, खोल सारे। का बा भैया? का सोत रे? ये क्या हुए रे? मेहरारू हमार। हरामी साले, कहिया त शादी कइ लिहिस? कइ लिहा। दुई दिन में सार शादी बियाह कइ लिहो। मेहरारू के सामने काहे मारत हो? कौने एंगल से मेहरारू लागत ही रे? उठ के मुँहवा चीरा ससुरो, बर्बाद हो गया हो का? एमहन बर्बाद और आबाद वाला बात ना है, बात मोहब्बत के, हम शादी के लिए। तुमका सार का बताए ना कि नटिया ऐसे दबाई दे भाई। अरे प्रधान बाबू, मुबारक हो, मुबारक हो। मजा लिए चला आयो। प्रधान जी नमस्कार, मिठाई खवाई दियो। कौने चीज की भैया मिठाई खवाई? अरे भाई, इतना बड़ा उन्नत तोहार भाई किहिस यार, पूरे गांव में भात निहाई चुरत है। अरे जलील ना करो काका, का बताई यार। अरे भाई, समाज सुधारक हो यार, जब तू बिल्कुल। सुनो प्रधान, बहुत ज्ञान छांटत रहो ना। हाँ। जब तू एक ठो भाई के नाहीं सुधार पाओ तो समाज का का सुधार पइबो हो? अरे हमें का पता रहा कि आस्तीन के सांप घर ही में बैठा है सार। हमरे सामने कौन मेर रहत रहा, निकर कौन मेर गवा। यह बतिया, वह दे, वह दिन बतिया याद करो जो यह कहि के गए रहन दोस्त। अरे काका, भर पायन और जलील ना करो, नहीं तो हम आत्महत्या कइ लेबे। तो कइ लियो, चुल्लू भर पानी में डूब मरो प्रधान, यह करम किहनी तोहार भाई। वही लायक हइये हो अब तू। भाग सारे, हमें आत्महत्या करे थे, भाग, भाग। इनके सबके चढ़ाए कुछ ना करो भैया, हे भैया। अरे जाए दो यार, कुछ ना करिहैं, जान जाओ ना, कौन सा खाए हो। अरे काहे रोवत हो? काहे रोई थे? हाँ। तू ना जानती हो, इतना बड़ा कदम उठाए लिया गए दोनों जने, वही वजह से भैया चल बसे। अरे हमें ना पता रहा कि तार भाई इतना जिद्दी है। तब का करी बताओ हमें, और गांव समाज वाले उन्हें चढ़ाए चढ़ाए कुल करवाए थी। वही दिन आए दुई मिला, आग मुँह दिन भैया इतना बड़ा कदम उठाए ली। तो का करबो? का करे, का है, जिंदगी भर पछतावा रही और का हो।